तो देखा बे। तो यार, देखा, अगर मिल जाए ना, तो का हलाल कइ दीन जाए ढंग से, जवन ले रहा है, सब छोड़ लीन जाए। जाई, आज घूमि आई, बलउआ आवा है। दुबारा कानी मौका लागे कि ना लागे, लेकिन इनके नहीं सथिवन से डर लागत है, तो रहिया खराब है। चोर उचक्का ना मिल जाए, ना तो हम बर्बाद होइ जाबे। या, यूं कौआ आती है, रुक जा, रुक जा, रुक जा, बताई। क्या परेशान यार। हला कानी कहाँ भेज दी? हाँ, हेलो। अरे, तैयार हुआ तई, कितना काहे अगतानी है? अरे, आवत ही ना, काहे परेशानी है? हैं? अरे, तो कुछ पहिरे ओढ़े में टाइम लागत है, सोलह सिंगार करे में टाइम, सोलह सिंगार ना है। अरे, ये पहिरे, कपड़ा लत्ता पहिरे में टाइम लागत है कि वैसे तुरंते चला आई बांदर के बन के? हाँ। अरे, बांदर ना देखाई, लेकिन कम से कम कुछ देखे दाखे में नीक लागे, के जान दीदी हरे तोरे, हाँ, हाँ, के जान पसंदे वसंद कइ लिए। चला ठीक है, फिर हम आवत हैं, आए। अच्छा, पहले बताओ, केहू है तो ना आए? बाबू, उन्हें है ना? तो चला ठीक, आवत है, लेकिन यही डर लागत है, रहिया तो बहुत खराब ही है। एक तो हम बहुत हमका हिरास लागत है। हाँ, सोची तई कुछ और का कल है आई। चला ठीक है, लेके आवत ही। भगवान के नाव लेके आवत ही। देखा, एक तो तोहार कहानी कौन ससुरार मिल गया यार, राही में इतना तो ओझास बा, राही में डरू लागत है। हाँ, यही से हिरास है। चला ठीक है, बहरियात ही आए। हाँ, रखा, रखी। चला ठीक है, रखा। ए दादा, अरे ऊ रामनगर के रहिया कौनी ओरिया है? आए? ऊ ना मालूम? अरे भटक गा ही। ए दादा, ए दादा। सुन लिया। हाँ। ठीक है, देखा जात ही। पहुँच जाई तबे जाना। हाँ। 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 चला ठीक है, बहरियात ही। कोनो देखते जुगाड़ बन जात तो कोनो हलाला कई दिन जात करिए रे यार। यार मिलते नहीं ना यार, देखा बस सड़किया पे आवत हुए तो देखा बस। तो यार देखा, अगर मिल जाए ना तो का हलाल कई दिन जाए ढंग से, जवन ले रहा है सब छोड़ लीन जाए। ये तो यार बहुत दिन से होइगा नहीं मिला। हमरो जुगड़वा ना लागत है यार। महीना होइगा, बस ये मिलबे नहीं बस। हमरो भैया ऐसे बा है, लेकिन चला कोनो फिर जुगड़वा बनावा जाए। चला केहू चला देखी। चली हमरे खेतवा गंज सड़किया गए है ना रामनगर। चला वहीं देखा जाए यार, रतवा कुछ मिल जाए मार। चला फिर चली आज देखे जाए। ले वहाँ। अरे तू हिरासा ना, सब व्यवस्था फिट है। फिट है? हाँ, हाँ, निकाल के हम झोंक दिया बाहर। और का यार, देखा था। चला बस तू उठा तो ही। शाम के। चला फिर चल, चला। लेकिन वो हम बांध लिया। हाँ, हाँ, बांध लिया। अरे भैया, भैया, सुनो, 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 सुनो। हाँ भैया, हाँ, बोला भैया। अरे, ई कहते हैं कि रामनगर का रहिया कौनी ओरिया है? भैया, ये ऐसा ना है, लेकिन जब बचा रहा ना, गड़िया उड़िया छोड़ लई है तहार। सब छोड़ लई है? हाँ, गड़िया उड़िया सब छोड़ लई है, अउबा वैसा नहीं तू। हाँ। हाँ, बचा रहा। अब जात ही भगवान का नाम ले ही, अब हाँ, बच जाए, जाओ। ठीक है। हाँ। चलते भैया, जा। भैया, भैया, जा रहा। जा रहा, भैया। भैया, स्टार्ट कर ली भाई, अब तो डरवा दे, अब का बताई, कुछ समझ ना आवत है। गाड़िया स्टार्ट ना होती है, डर के मारे। पानी का हो गया गाड़िया हमारी। ए बजरंग बली बचाया राही में। अब तुम मालूम का बचाया। चलता ही भैया। चली भाई, यहाँ निपट ली ना, आगे, आगे बड़ी दिक्कत पड़ जाए, निपट ले तो ठीक है। कुछ हल्का हो जाए भाई, का बताई, बड़ी दिक्कत तो बहुत खराबी है। भगवान, तू ही बता। राम मालिक, जय पहलवान बाबा। खाली कुछ समाज में। का हो? अरे भैया, ससुराल जात रहे। हाँ, हाँ। अरे कुछ ना, कुछ निकारा, सब निकारा। कुछ ना रे भैया, छोड़ दिया, छोड़ दिया। भैया, कुछ ना, ना, सब निकारा। अरे कुछ ना, ना, बस ये मोबाइल है। ज्यादा हुआ ले ना, खड़ा रहा बस। यही मोबाइल है। ले, ले। सब निकाल लिया। जा दिया भैया। रुपया का है? रुपया ले लिया, लेकिन रुपया ले लिया, लेकिन जा दिया, जा दिया भैया। अरे गुटकवा। गुटका उटका ना, गुटको गड़िया में बा। गुटको गड़िया में बा। हाँ, लेकिन जिउ बख्श दिया हमार। हाँ, हाँ, सब निकाल। हाँ। लेकिन जा दिया ससुरा, जा दिया भाई, बहुत। बहुत गुटखा रखे है यार। एक आध छोड़ दिया, एक आध छोड़ दिया, हम ही खा के पा जाए। चाबी कहाँ के है? गाड़ी उठाओ, हाँ? बोले ना। इतनी जोरी के यार, सब छोड़ दिया। गाड़ी से निकाला, लेके चला। चलो, चलो। लाओ, को हमें दिया था। उठाओ, लेके चलो। अरे किंचा रहम करा हमरे ऊपर। ज्यादा कहीं बोला ना। भाई, गाड़ियों ले जाता, अब का मुँह देखाउब ससुरारी में। का बोले? चिल्लाना नहीं, मार दिया तुम्हें। नहीं, चिल्लाब ना भाई, का बताई। खराब है, लेकिन का बताई, अब फोनवा लगाई कैसे, फोनवा लइ ले, पैसो लइ ले, भूख लाग गया है बड़े करे रे, का बताई, पैसो नहीं ना। फोनवा हो तो कम से कम बतलाई, बता देते हैं, कौन जुगाड़े सोर्स लगा देते, कुछ समझ में ना होता है, कैसे का बताई, कुछ कौन मुँह देखाउबे हम, घरे मुँह का देखाई, ससुरारी वाले का बताउबे, मेरे कुछ समझ में ना आवता है। बताओ भी आहे गाड़ी। सारे लूट ले, कान का कच्छुट है, सब लूट ले गए। क्यों रे? ये पिए पर ही है, वो प्लास्टिक वाला बड़ा बड़ा। क्यों रे? समझ ना आता, काव करी भगवान। ये भगवान, कैसे हुए? का हो? कैसे था? देखबा तो पहले। हाँ यार, देखा जाए, कोई खर्चा बर्चा निकली कि ना निकली। रोक जाते लबर लबर हाथ फैलाए यहाँ पहले। ये होती है ना मेन बात, आ गया केहू। कुल मिलाए के 500 रुपया है। 500 रुपया में 400 के ससुर मुर्गा होइ जे, का दारू लउबा तू? कौनो दाना वाना उठार गया है का यार, 400 के तू मुर्गा खाई जाबा? और देखा गुटखा को यार, रेट है तू। गुटखा तो हइये है, लिया खा, इतना गुटखा खात हुआ यार। अरे यार, गड़िया का करबा, गड़िया? गड़िया कहूँ ले चल के एका रखा। हाँ। एका न हुए चोर बजरिया में ले चल के कटाए पिटाए के बेच डारा जे जौन मिली। लंगड़ी बाहर ना कबाड़ी दुकान। अरे ये लंगड़ी उंगड़ी में ना लेके जाया। हाँ। हाँ, हाँ। हम बतौबे तुम्हें चोर बाजार में कब बेचाऊ हम। हाँ। आवाज भरे खर्चा मिल गया है। हाँ। जा पैसा ले लिया हमसे। हाँ। 1 किलो मुर्गा ले आया। हाँ। एक बोतल दारू ले आया। आज के खर्चा चलबे करे, तब तक कोनो कस्टमर हेरत ही हम गड़िया बेचे के ताईं। बेच दिया यार, जल्दी से। बस ठीक है, फिर जा आज भरे के ले आओ, आज भरे के जुगड़वा है, लिया पैसा वैसा। हाँ। चला, आज क्या जुगाड़ लग गया यार। बस है यार, फिर ओके बदिया में तो एका बेचिन डारा जाएगा। बेच डारा जी, कल का जुगाड़ होइए। हाँ, ठीक है, तू जा लेके आओ मगर। हाँ, हम जाते। जा। लेकिन गड़िया लेके जा रहे अरे, हम लेके जाबे यार, हाँ, रखे तुम गड़िया, तू जा, आराम से ले जाए। हाँ, ठीक है, जा। गाड़ी स्टार्ट करो। का बा हो? हाँ? भैया, पा लागी। कैसे बैठा? अरे, जात रहे ससुरारी। हाँ। अब जानते हैं, हमरे ससुरारी वाली एक रास्ता बहुत खराब चलती है। हाँ, हाँ, हाँ। चार पाँच मिला रहे, कानी हम गिनू नहीं पाए, दुई तो लगा दे जने कट्टा। हाँ, हाँ। अब हमार मोबाइलिया छोड़ ले है, हाँ। पैसा छोड़ ले है, गुटखा तमाकू धरे रहे, गुटखा सुटखा धरे, सब छोड़ ले है। हाँ, हाँ। अभी बताओ कैसे, कैसे जाब, कैसे काव करी, लेकिन घरे कहूँ ना बताया ना। नाही बतौबे ने, तुमका नाही बता रहा है, रास्ता बहुत खराब ये है। नाही, पूछे तो दो तीन जने पूछे, लेकिन आपका काम है, जा रहे हैं। हाँ, हाँ। कोनो दिक्कत ना, आज पहिल दाएं कबो भैन। अब का बताएं, मुझे समझ नहीं आवता है। कहाँ चल रहा है? अभी चलैया है कि जाबा घरे? अब ससुराल मुँह देखावे लायक नहीं ना गए। अब का बताई, हम जौन सोचत ही ना हाँ, हाँ। कि हमें छोड़ देते घर तक ले। हाँ भैया। हाँ। तो कौन मेरे जाता है? अब भाई, जाओ, हम छोड़ के ही रामनगर तक। हाँ। हाँ। उसके बाद वहाँ से भाई, अरे, अब चला, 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 छोड़ दिया भाई, 10 मिनट काम है, लेकिन तो चला हो जाए, लेकिन हम ससुरिया में, ससुरिया गड़िया ना लेके जाब तो हुआँ हुआँ ना जाया ना, हाँ। सड़कों पे चला आया हमरे, हुआँ ना जाया, फिर नहीं तो हुआँ छोड़ दे बस हमको, बात ना है। कहाँ चला? ससुरारी वाले कहिहैं गड़िया कहाँ धइके चला आया? का जवाब देबे हम? कुछ समझ में ना आवता है। अब का करबा, तुमका ई पता ना रही, जानकारी ना रही, रास्ता है बहुत खराब। हमें का मालूम, ये चोर लुटेरा है, लूट लइहैं, इनके किया परे का बताई। रास्ता बहुत खराब ही है भैया। जैसे के हैं वैसे भोगिहैं ये सब। कैसे रहे हैं दोनों? अरे, एक लंबा लंबा रहा है, हाँ। एक गोर गोर अँखिया अँखिया देखात रही बड़ी बड़ी, जैसे वो मेघा, मेघा ना है, जैसे भैंस के साथ देखात रही। और एक बहुत पातर पातर रहा। हाँ हो, तोहरे कनपटिया में लगाए दिए। या यही लगा दे, मैं लात के दाग ना दिए। ऐसा का थे भैया? हाँ। पाता पाता, ठीक पाता पाता चिमिरखी अस के रहा। वो मार तो हुआ ना। गोहार ना लगाए? गोहार का लगाए, मैं क्यों सुनबे ना करते। तो चला फिर ले चला, हमका का बताई। बैठा चला, अब लौट के आऊँ, बैठ के। लेकिन तुम्हें डर ना लागे रही है ना? कवन हमका डर? हमका कौन तो डर? जाने होतन तुहिन के लेके चला गया होतन, लेकिन का बताई, बड़ी मार गरे बेधी रही। हाँ, वो तो गरे बेधी रही। चला महाराज। भैया लोग, अगला वीडियो गाड़ी का खुलासा। हाँ भैया। किस तरह गाड़ी चोरी हुई है, उसका खुलासा जरूर होगा। जहाँ गाड़ी होई, ओका हेर के लावा जाए और इनके गाड़ी कमल के दिवावा जाए, कहाँ है इनके गाड़ी। और लाइक, कमेंट, शेयर करब ना भूलिए। बाबा नायक सुल्तान।